अरे दियावा बुता के हचहचावा मोरे राजा जी, खैनिया में चूनावा मिलावा हमारे राजा जी, दियावा बुता के हचहचावा हमारे राजा जी। अमवा त फरा मा ठीकै ठाक बा, मगर ससुरवा नावा थी तोड़ लइ जाथी, कौनी की तोड़ लइ जाथी, एकरी माई मौसी के कौना पकड़ाई पाई गए ना बेटवा। त जितना हमार आगे तक काम तोहरे हा, तोहरे माई मौसी से हिसाब चुकाई ले तेरी मैयन का। अरे, बहुत ज्यादा गर्मी है। गर्मी यार, पूछो मत। का बा रे? कौन काम है? कहूँ नहीं। का बा? हाँ। कब चलबे करे? चला। हम बैठी रह बस। हम बैठी रह, बतियात रह। तू सब चुप्पे से जब चोरा के तोड़ लेहा, तो एक आम गिराए दे दादा, वही खात रहिहैं। तू सब निकल ले, तब हम आउब। चल। तोरे चक्कर में आवत ही आम खाए, तोका बताई थी आज हम। आम तो। ए, का बा बुढ़ाऊ? का हो? का बा? का दुल्हनिया? आम देखत ही आम। अमवा तो बहुत फरा है काका। हाँ, अमवा फरा रखा उतर सही दुल्हनिया, बड़वार होत है ना हमारा अमवा। हाँ। आओ तनी ये धूप है, थोड़ा छाँय बैठी, का आवा। बतलावे का? हाँ, हाँ, बोल। हाँ, तोर मन बा लाज। No, no, no. दुल्हनिया फिर आई बा। कौनो मिला है तो ना? अरे देख ले नहीं कौनो सारे चढ़ाई तो हमका बहलाए फुसलाए कुआं पे लगा। कहाँ बैठे थे? बैठ जा, इससे कहूँ नहीं। देखिए, हम तोड़ लेते तो। हाँ। खात रही। तोड़ ले। भाई, रोज हम के चक्कर में पड़ी रहत है। अरे, हमार सर न फोड़ दे। आराम से काका। अरे, मोरी माई रे। अरे बाप रे। गिर न जाए, गिर न जाए हुआँ। ए दुल्हनिया, तै लंबी चौड़ी है। हमार डंडवा ले लेते, हमारे डंडवा से तोड़ लेते। हमार डंडवा मजबूत हो, हमारे कमजोर है। एक का नहीं तोड़ू। बस, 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 हम कर दे दुल्हनिया हमार डंडा। लाई। पानी हुआ है, इसीलिए। लेकिन हमारे काम तो दुल्हन बहुत गजब काम बा। हाँ, बैठो, बैठो। बैठ जा तू, बैठ। हाँ, वहाँ से बैठो। वहाँ? हाँ, नहीं, दोनों यहाँ रहनी चाहिए। कैसे, वैसे बतला, बता, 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 बता। अरे बाप रे बाप। अमवा पकड़ता काका। अमवा। अमवा। हम पे कहा दिया पकड़ता दादा। ईटा। अरे मोरी माई रे। दुल्हनिया, इतना टाइट आम हमार बा, इतना टाइट हमार बा, इतना टाइट हमार बा, इतना टाइट का बा। हुआ है? अमवा। हाँ? अमवा। अमवा। हाँ, एक दाईं आजमाए के देख दुल्हनिया, तोर मुँह न भर जाए तब बताए ता। कैसे बोला था? अमवा। रसीला बा। और का? अरे, थोड़े देर में और रसीला हो जाए तो। हाँ, रसीला हो जाए, हम रसीला ही तो है रे दुल्हनिया। दुल्हनिया जितनी तै मोट तगड़ी है ना, उतना ही हमार टाइट आम बा। एक जान ले सावन भादव तक पूरा हमार आम पड़ा रहत ऐसे टाइट। कब टाइट ही पड़ा रहत बुढ़ऊ? अमवा पगली, अमवा। एक बार देखात ना, बड़ा मजा आवत हमरे आमे में। अबे मजा आए ना बुढ़ऊ। हाथ जिन हिलावा कर दुल्हनिया, हमरे बहुत डर लागत है, तो सीधा का गिरावत है तै। अरे बाप रे बाप। अमवा खाया तो बा, लेकिन बहुत दमदार अरे है। खाबू दुल्हन तब मजा पाइबू। दतवा से दाबा तो पहले। बहुत कड़ा है, बहुत खट्टा हुआ है। अरे दुल्हनिया का बताई, तोर लिपस्टिक चाट लेस हमार आम। तोर लिपस्टिक चाट लेस हमार आम ना। तोर बड़ी लिपस्टिक लगबे करे मुँह में। ए भगवान, कवन दिन होता है कि दुल्हनिया के लिपस्टिक हमरे सट जात। ना, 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 छिनरा ना यही। वैसे तो बोलबे करे। का बोला तू दुल्हन, तू बड़ी गजब के बाटू हो। ऐसे तू संझा सुबेरे आ जावा करा दुल्हन। घर केहू ना है ना, जोनो ना हो, ना गा है परदेस कमाए। अच्छा, अच्छा, परदेस। अच्छा, अच्छा। अब सोची चली बुढ़ऊ के लगे बैठी, हाँ। बात करी, हाँ। और थोड़ा टाइम पास हो जात, हमरो अच्छा लागत है। बहुत अच्छा करा तू दुल्हन। अब सुना दुल्हन, हम संझवा की जब यहाँ से आम रखा के आवा करब ना, तो तोरे घरे होई के आवा करब, हाँ? ई तरह से तोका नाहीं ना? ना। तब ठीक है, तोका बरे का काम हम टाइट वाला लइके आवा करब। पक्का उक्का लइ आवा। पक्का? तै चूसत है का? तो? तै चूसबे हमार? अमवा ना? हाँ। हाँ। ठीक है, अब एमे पियरात में जवन ना, तोका संझा के लइके आब, तै चूसे, हाँ? हाँ, तै गलगलाइ ले, फिर बढ़िया से चूसे, हाँ। ए दुल्हन, नाही दुल्हनिया, हमसे फूटत ना, जानत है, दाँत धाड़ कमजोर हो गया, बस खाली तोर ये लिपस्टिक देख ले तो बड़ा गजब का लागत है। लिपस्टिक देख के दुनिया पागल भई रहत है। हाय, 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 हाय। हमार बुढ़ौती जना जवान हो जाई थी। ऐसा के सामने बोले जिन ना तो फिर हम और ऊपर डाउट करे लगे, फिर हम यहाँ आऊ ना पाऊ। हाँ, हे दुल्हन, तू जा, हम जाता ही अपने आम में तर जाता ही, अपन आम रखो, हमार आम गड़बड़ा जाए हो। कौनो जाना तो गड़बड़ाइन जाए बुढ़ऊ। नहीं, ऐसी बात नहीं, तू जब सुंदर है तनी बाटू, खुदे लगे बैठी है के ससुर हमरे आम में चढ़ के। तोहार काम पूरा होइन गया है, तोड़ी ले हुई है उन दिन। हमारे लिपस्टिक के चक्कर में जोन तू पड़ा है ना, हमारे लिपस्टिक के चक्कर में दुनिया बर्बाद होइ गई, तू का हुआ है? जोन लिपस्टिक तोड़े के रहन, उन्हें तोड़ के बराबर करे हुई है। जोन तीन टिपा ले आई लड़के वो ना। अरे बाप, अरे बाप। अरे बाप। Oh no! अरे हे तेरी माँ का। कौन चला रहा है रे मादर? अरे तेरी मैया का। तेरी माई बाप यार। तेरे पर चला तेरी मैया। उतार भोसड़ी तो। काहे के ना मारे? उम्र सारी। मोटकी भौजी। मोटकी भौजी? फिर आ गई का? अरे बाप रे बाप। उतर तेरी, अरे। भाग गा साला, गजब का देखा है, तेरी मैयन के ना, ना लड़कियां सारे हमका खिलौना बनाए यहाँ। जब से ई मोटकी भौजी है ना, सारे मोटकी भौजी के लिया, लिया के आए के, ये हमका हुआ लिपस्टिक दिखाए है, ये दिखाए हो, वो दिखाए, ये सारे चढ़ चढ़ के मार आम तोड़ ले। ये किनी फंसत रहा बेटवा। जा तू मोटकी भौजी के नाम लाई लिया, हम वहाँ घूम के निकला, तू सारे कूद के भाग गए ना, तोहार मैया हम तेरी माई मौसी के बियाह न